सूत के नाई उठी का हमार पतोहिया? कितना घंटा होइगा हम अगोरत, जाइत ह बन बताइत हन, नैहरवा में जैसे सूतत रही, जैसे आई ससुररिया में सूतत ही, नैहर ससुरारी बराबर बनाए ही। 8 बजे भर सूतत रही होइहैं, महतारी बनाए दियत रही होई, खात रही होइहैं, वह बनाई नहीं हूँ, हम बनावे नहीं जब चाहे खइहैं चाहे उपास रहिहैं। अब देखो उनका झटवा उखाड़ के मारित हन, उतना कुल गोबर गोलियावा है, नाई काथी ले चली गोबरा पथाए दे। अरे बड़की दीदी, का हो सोफा सेट लगाए तू बैठी हो? हम ध्यान से पाए हो, बड़ा गुदगुद है बैठी हो, पलथी मारी का। अरे का करी ललकी, कब्बे से चाय अगुवाई थन, देखत ना चाहवा लइके नाई आवत ही, और लागत अभी सूती के नाई उठी ही, हम रूमवा में ओकरे गइबे नाई करन देखा, हम कही किचनवा में बनावत ही खाना, हम बरसों कही का नहीं बैठी हैं, और 1 घंटा होइगा हम चाय अगोरत, लेकिन चाहवा लइके निकलते नहीं घर में की। अरे बड़की दीदी, जब उ शहर वाली होई, 8 बजे भर सूतत ही, तो तोहरे घर 6 बजे तुहाँ चाह बनाए थोड़ो ना देई। जौने टाइम ओकर रतिया परा, वही टाइम तो उठी चाह बनाए तुहाँ देई खाए पिए के। अरे तो दखिनाही शहर नाई होई, देहात हो, हमरे जाई बजे उठी थन, ताई बजे उन्हें उठे के परी। का करे देहात में बियाह करें, शहर में बियाह करे होतिन शहरिया देख कर। अरे बड़की दीदी, तो तुहाँ कुल पहिले पूछ उछ लिए चाही ना कि कै बजे उठत ही, कितना बजे खाना हमें बनाई देबू। कुल तुहाँ पूछ जात के तब तुहाँ शादी करे चाही ना। अब शहर में 8 बजे भर सूतत हिन, तब उठत हिन, तब खाना बनावत खात हिन 12-1 बजे भर। नाही दखिना, हम 8 बजे भर नाई सुता पाइब। हमरे घरे नियम है, 5 बजे से पहिले उठ जाओ, पल्ला खोल दियो। और नाई उठिहैं 5 बजे से पहिले तो हमरे घर से जइहैं निकल जइहैं, घर के पूरा, घर से बाहर तक पूरा काम करे परी वन्हैं। शहर नाई हो कि दुई माना बनाए खा लियो, घर में आराम से पंखा लगाए बैठियो। ई गाँव देहात हुआ, बियना हो के परी है, हमरे एसी वेसी कूलर उलर नाई है। अरे बड़की दीदी, तो एसिया कूलरवा अपने नैहरवा से ला हुए, तुम्हें एसी कूलर खरीद के ओका दिए के परी, ओकर दादा माई दिए नहीं हुई, जब ओकर दादा माई उतना जिम्मेदार है शहर वाले हो तब। तो ताई नहीं भर जाए, देखी घर में देखी चाहवा वाहवा बनाइस कि बनावते नाही। हमें तो लागत अभी सूती नहीं उठी ही। अभी अपना कुल गोबर गोलियावा पाथे खती नाई काथी ले चली पथाई देई। हम अगुवाई था कि कहाँ ले चली पथाई दे तो चली, लेकिन वो कहते नाही, लागत हमें ही कहा परी कि गोबरा चल पाथी आवा जाए। अरे का बड़की दीदी अंधियर करत ही, अभी पतोहिया चारों महीना आए ना आए भैया, का तो ही लागत गोबर ओबर पथुआवत ही। अभी तू हट्ठा कट्ठा ही तनी जवान, तो अपने पाथ लियो गोबरा, का ही लागत पतोहिया से पथुआवत ही गोबर ओबर कुल। अरे ललकी, का हमरे जांगर हरिया गोबर पाथे भरी का पथिया नहीं तो का करिए, कितना दिन घर में रहिए, हम घर में नहीं रह पाई अकेले। जानते हम इतना कुल भैंस हिन, गाय ही, छगड़ी हिन, कुल हम अकेले नहीं कर पाइब, करे परी, हम नहीं घर में रह पाइब। जाए चाहवा हवा पी लिए, देखी चाहवा हवा बनाए ही कि अभी चाहवा नहीं बनाए ही। ठीक है बड़की दीदी, जाओ चाहवा पियो हो, चली हमहू अपने घरे, हमहू कभी खाना वाना बनाओ का कहन जाए बड़की दीदी से टाइम भेंट कर आई, तब आई तब खाना वाना बनाई। ठीक है रे ललकी, चली आए भेंट के लिए, कम से कम दो चार बात बतुआए तो लिए। ठीक है बड़की दीदी, हमहू चली था घरे, चली वली हो, हमहू खाना वाना बनाई, जाओ तुहू चाहवा वाहवा पी लियो। ठीक है ललकी, चल रे चली, हमहू चाहवा वाहवा पी चली, गोबर ओबर पाथी, चान चान दिए ले चला उपास दिया धोए का। 2-3 महीना से ठंडिया होए के गोबर कुल बिटुआरा है। तब तो 2-4 दिन लगबे करी बड़की दीदी गोबरा पाथत तो है। हाँ, तो दुइये मिली हन तो लगबे करी 4-5 दिन पाथत। अरे दुलहिन, केतना सुतबू हो, उठते हो नाई भी नहीं नाई होत है तो है। 7 बजे कब चाह वाह बनाईबू? अरे दादा, ई 7 बजे अभी सुतले ही, कब उठी, कब चाह बनाई, कब खाना बनाई? का 5 बजे उठे चाही तो 6-7 बज गए, और ये कब उठी? ई दुलहिन हुए कि जैसे बिटिया हो आई 8 बजे बस सुतत ही। अरे मम्मी, मुझे बहुत नींद लग रही है, मुझे सोने दो अभी। अरे दुलहिन, ई सोवे के टाइम नाई है, उठो चलो खाना वाना बनाओ, अभी गोबर उतना कुल धरा है पाथे खातिर, चलो पथाए वथाए लियो। और नैहर हुआ कि 8 बजे बस सुतबू, ससुराल हुआ 5 बजे तुम्हें उठे के चाही, तो तू अभी सुतले ही हो। अरे मम्मी, मुझे सोने दो, मुझे बहुत नींद लग रही है, मैं रात को जागी हूँ 10 बजे भर। अभी मुझे थोड़ा और सोने दो, मुझे बहुत नींद लग रही है। मैं अभी उठ के खाना चाह आपको सब ला कर दे दूंगी बना कर। नैहरवा में 8 बजे भर सुतबू, ससुररिया में आयु 8 बजे भर सुतबू। तू पतुआ हो कि तू हमार बिटिया बन के आयु 8 बजे भर सुतत ही? केहू घर के पतुआ 8 बजे भर सुतत ही, तू आयु हमरे घरे 8 बजे भर सुतत ही? ये तोहर माई दादा सिखा के पठैनी कि आओ बहनी जाओ 10 बजे भर सुतो? अरे मम्मी, इसमें गुस्सा वाली कौन बात है? आप क्यों गुस्सा रही हैं? सभी तो 8 बजे भर सोता है, क्यों 5 बजे आप उठती हैं? दुलहिन, ई शहर नाई हुई, देहात हुई, सबे 4 बजे उठ के जात है बाहर, बिस्तर से उठ के आवत है, बरस दतुइन करत है, और पानी दाना भरत है, सबे खाना बनावत है 5 बजे। तोहरे घर तुम्हारा शहर नाई है कि 8 बजे सूत के उठो तो 9-10 बजे चाह पियो, खाना 12-1 बजे खाओ। ई देहात हुई, 8 बजे सबे खाना खा लिया था, और हम 8 बजे खाना चाही बनाए के। अरे मम्मी, ये मेरी बस की बात नहीं है, मैं आपको 8 बजे खाना बनाकर नहीं दे पाऊंगी। मैं 8 बजे सो के उठती हूँ, 8 बजे मैं सो के उठूंगी। अपने मन के जब करे का तो जाओ अपने नैहरे में 8 बजे भर सूते वहीं रहो, हमरे घरे 8 बजे भर सूते के नाई पइबू। चलो अपना कुल गोबर गोलियावा, चलो गोबर पाथ डारो। छी छी मम्मी, वो कुल मुझे बहुत घिना लगता, मैं वो कुल अपने मायके में नहीं पाथती थी, मुझे वो कुल से बहुत घिना आता है। आप जाकर गोबर पाथ दीजिए, मैं खाना बना देती हूँ घर पर। ये दुलहिन, 4 महीना गोबर है, चलो पथाए दो चुपाई मार कर, खाना दाना बनायो खायो 12 बजे भर, और चलो चुपाई मार कर चलो, हम गोबर सान सान देते, ले चलो ढो ढो धई दियो, और चलो गोबर दुनो जनी पाथ धारा जाए। अरे मम्मी, मुझे वो कुल पाथना नहीं आता, मैं अपने मायके में वो कुल नहीं पाथती थी, मुझे वो कुल से बहुत घिना लगता है, मेरे हाथ घिनाए लगेंगे। संभाल के गोबर पाथो, नहीं तो बझटवा घिरियावत लइके जाबा, जौन चश्मा लगाए हो 2-2 किलो के ना, कुल चश्मा वश्मा तोहार फूट चूर मूर होइ जाई। नहीं तो चलो चिपाई मार के गोबर पथाई लियो। अम्मी, हमने बोला एक बार मैं गोबर पाथने नहीं जाऊंगी, तो आप क्यों बार बार मुझे वही बात कहती हैं? मुझे गोबर पाथना नहीं आता है। गोबर पाथे के नहीं आता तो गोबर मूड़ी धई के ढोवे तो आता। चलो गोबर मूड़ी धई के ढोए ढोए, हम सान सान देत हन। ये कैसा मेरी जिंदगी है, मैं कहाँ आकर फंस गई हूँ, मेरी जिंदगी एकदम बर्बाद हो गया है। ये कैसे मेरे बाप ने घर पे कर दिया है मेरा शादी कि मेरा जिंदगी एकदम झंड हो गया है। यहाँ आकर मुझे गोबर पाथना पड़ता है, यह करना पड़ता है, वह करना पड़ता है, मुझे सोना नहीं मिलता है 8 बजे भर। तोहार जिंदगी बर्बादे होता है तो का करे हमरे घरे बियाहवा कइ ले रही? कहूँ जाती शहर में हेर के कइ लिए होती तो तोहार माई दादा ने कहत रहे कि हमार बिटियावा कुल कइ लिए। तो कहे रहन कि हमरे घरे भैंस हिन, छगड़ी हिन, गाय ही, हम कुल राखे हन, इतना कह पे तोहार बिटिया तो तोहार माई दादा कह रहे हमार बिटिया कुल कइ ले। कहाँ का कुल ढंगा गुना? अरे मम्मी, वो मेरे पापा ने झूठ बोला था। झूठ बोले रहन तो ओकर सजा तू भोगो। हमें का करे? हम तो कहे रहन हमरे घरे कुल काम, हमरे घरे ढेर काम करे पड़ी। अभी मैं पापा लगे फोन लगाकर मैं पूछती हूँ कि पापा, आपने ऐसा कहा था मम्मी से शादी करने वक्त? ठीक है दुल्हन, पूछ लियो फोन लगा के, देखो तोहार पापा कहा था कि नहीं कहा था। हेलो पापा, आपने शादी करने वक्त क्या कहा था मम्मी से? कहा था आपने कि मेरी बेटी सब कुछ कर लेगी काम, मैं ये गोबर वोबर नहीं पाथ पाऊंगी, आप आके गोबर पाथिए यहाँ। मम्मी मुझे कह रही है चलो गोबर पाथने, मैं कैसे गोबर पाथूं? मुझे गोबर पाथना नहीं आता है। इतनी घिनी लगती है गोबर से, मैं कैसे, छी छी, मुझे पाथना नहीं आता, आप आके पाथिए। का कहिन दुल्हन, का कहिन तोहार पापा? तोहार पापा बतिया सही कहिन ना कि हम कहे रहे? हाँ मम्मी, आपने बताया था, मेरे पापा ने मेरे साथ छल किया है। आप चलिए सानिए गोबर, मैं लेकर जाती हूँ, ढो ढो धरती हूँ। ठीक है दुल्हन, जल्दी आओ, जल्दी लेके चलो, सान सान धरी था, हम ले चलो ढोए धरो। ठीक है मम्मी, आप चलिए, मैं थोड़ा फ्रेश होकर आती हूँ। मैं ये गोबर कैसे पाथूं? मुझे गोबर पाथना नहीं आता है। मेरे पापा ने मेरे साथ कैसा छल किया? मैं कैसे ये गोबर पाथूं? मुझे गोबर पाथना नहीं आता है। मुझे समझ में नहीं आ रहा मैं क्या करूं। मेरी कितनी खड़ूस सास है कि गोबर नहीं पाथती है मेरे आने के बाद। मेरे मायके से कोई आने वाला नहीं है कि कोई आए मुझे लेकर जाए। मेरे पापा ने मेरे साथ ऐसा सब किया है। अरे तू अबहिन मुड़िया पे लेके खड़ी हो, गोबरा नाई भुइयां में पटक पावत है कि वो उतार के भुइयां में धरे के पड़ी। अरे मम्मी, आप ये कुल मुझसे मत करवाइए, मुझे ये कुल करना नहीं आता है। एक दाईं तोका हम कहे हन गोबर पाथे पड़ी, तोर मायके नाई हुए, ससुराल हुए, तो काहे अपने वाली कहते चलते नहीं गोबर पटक भुइयां में धर पाथा जाए। ये कितना भारी गोहरा हम पाथ के कुल गोबर बिटोरे हैं। अरे मम्मी, मुझसे आप कोई दूसरा काम करवा लीजिए, मुझे ये काम मत करवाइए, मुझे ये कुल से बहुत घिना लगता है। ए बड़की दीदी, का हो, काहे तोहार पतोहिया रोवे थी आज? आई गई तोहरे पुलकावा, काहे तोहार पतोहिया रोवे थी? मेरे पतोहिया गोबर पाथे ढंग नाई है, गोबर पाथ देबू हमार? बड़की दीदी, जब ओकरे गोबर पाथे नाई आवत है, ओकरे नैहरे नाई गोरू भैंस रहे हैं, तो तू ही पाथ दे गोबरा। पाथी कैसे नाई, नैहर ससुराल बराबर रही, आखिर बियाह करे ही, ना बियाह करे हो तो नाई गोबर घारी करे पड़त होगा। ए बड़की दीदी, ला हो तोहार गोबरा हम पथवा दी, लेकिन पतोहिया घरा भेज दे, ओकरे नाई पाथे का आवत, देखा थे वसैया कैसो करची वसा हुई हम। ठीक है, तब तो चल पथवा दे, हम लोग का पठाई से हो जाए घरे। बड़ा मुहाय वाली भई है ते पतोहिया का। ए दिन हमार गोबर पथवा देबे, आज पथवा देबे, बिहान तो पतोहिया के हमरे पथाई के पड़ी ना। ते दुल्हन जाओ, जाओ, तोहार गोबरा हम पथवा देब, तू ना रो, तुहाँ देख के हमरे दरेग आवत है। ठीक है मम्मी, आप जैसा सास सबको मिलना चाहिए, आपने मुझे देख कर दरेग आ गया। मुसाहरी ओकरे पाथे ना आवत है, तो सेन गोबर जबरई पथवाई है। ठीक है दुल्हन, तू घरे जाओ, हम रहा तो तोहार गोबर पथवा देब, जाओ तू, जाओ सूतो आराम से, खाना ना बनाए, खाए लियो, सूते हो। आहिन बड़ा पुलकावा, आज पुलकाई दिया, ओकरे बाद देखी था, रोज तू अइबू पुलकावा। ए, ओकर संतिया रोज तू गोबरा पाथ के जायो। अब भैया, आप लोग वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लाग। जेकरे जवन काम ना करे का, ओसे जबरई ओकर काम करवावे। उनके पतोहिया बड़की दीदी गोबर पाथे ना आवत तो बड़की दीदी जबरई गोबर पथवासिन पतोहिया। कमेंट में भैया बाबू लोग जरूर बताओ।